लखिया पैसे निकले ना, पचासन लौंडा छापत, ऐसे चलत रही, चलत रही। कुकुर वाली नहीं। दिखाउब हम अपने वाली के ना, तो जान ले, टपका ही लागी। तो अब अपन वाला देखौबे ना, तो आ सार पानी अपने आप उतर जाए। अच्छा। अब कहूँ देख लिया, अगर छुछुआ लुका देख के, तो जूते लात मारब, इहो जान लियो। भैया, तू का समझा? हम उ लड़की है ना कि पूरी दुनिया अपने चुटकी पे नचाई थी, समझा? अब तू देखा तोहरे गाँड़ी पड़े लात, तू कौने खेते के मूरी है ना, अब तोहका पता चले। चला ठीक है, इहे तो हमहू सोचत रहे यार, मने ही मन, मने ही मन में। अच्छा तू ई बतावा, तू हमसे प्यार करता है कि नहीं? तू करा, हम ना करी? अच्छा। यार तोसे पहले तो हमारी एकदम लगा रहन, लेकिन अब देखा हमार पेपर कैसे आगे बढ़ा था। कहा थी ना हमका शॉपिंग करे के बा, मॉल में जाए के बा। का मॉल में जाबू यार, तू इतनी अच्छी खुद ही न माली है तो मॉल में जाए का जरूरत ही बा? अरे यार, शॉपिंग करे जाबे। शॉपिंग? अरे यहाँ का एकदम, कहा थी शॉपिंग करे जाती है। जब से तोहका देखे ही पागल नहीं तो साला सब कुछ हो गया ही हम। अरे बाप रे, तो फिर एक काम करा, पैसा हमरे फोन पे कराई दा, हमका शॉपिंग करे के बाटे, ठीक बा? अच्छा। देखा, बताओ थी का का चाहिए हमका। लाली चाहिए, हाँ? और पाउडर चाहिए। अच्छा। झुमका चाहिए। और काजल चाहिए। अच्छा। हाँ, और अंदर वाला चाहिए। कुल सामान तो गिना लीजिए। चलो, कितने में हुई जाई? अरे, डाल दो 20,000 रुपये हमरे गूगल पे। तो मॉल में जाबू? अरे, का बार बार माल माल कहत हा तू? मॉल में जाबे, शॉपिंग करे। उहे, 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 उहे। लाली लिपस्टिक ले जाबे, पागल हा का तू? ठीक है, अरे पागल थमइये यही। चला ठीक है, कुल का का सामानवा कुछ बतावा। बताए तो लाली लेबै, हाँ, झुमका लेबै, पाउडर लेबै, काजल लेबै, बहुत कुछ सामान लेबै और अंदर वाला लेबै। हाय हाय, अंदर वाला। चला ठीक है, फिर कुल कितने में हो जाई ई पूरी व्यवस्था? हमरे गूगल पे डाल दे 20,000 रुपया, हम अपन सामान ले लेबै जाके। हाय हो दादा, 20,000। चला ठीक है, कुल डाल देब, लेकिन हमहू के लियाए चला। अरे ना, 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 तोहका हम लियाए ना जाबे हुआँ, बहुत सारी माल होई, तू देखे लगबा ई माल के भूल जाबा फिर। ना, ना, ई माल में तो हमारे पक्का नहीं गया बा, ई माल तो हमसे हम समझत हई सब, ठीक बा, झूठ जिन बोला करा। ना यार, सचहू कहत हई, कसम से। नाही, हम तोहका ना ले जाब, पैसा हमरे गूगल पे कई दा, हम जाते ले लेब सामान। ना मनबू? नाही। चला ठीक है, डाल देब। ठीक बा, फिर जात हई हम ना। चला ठीक है, निकला, ओकरे बाद डाल देब। ठीक बा। अभी शाम तक पहुँच जात ही, बाय। Bye bye. अरे का माल है यार। चला ठीक है, कुल बाबू से बात यार, अलुइया वाला पैसवा हमरे में डाले रहन, लेकिन ओसी बताए नहीं। चल रहे डाल दे भचक के। फिर भी यार ऐसे माल है, का दिक्कत है साला, मॉल में नहीं साला, जन्नत में जाए, जन्नत को पैसा हम डाल दे। चल ठीक है, कही दी। अरे आलू बंटा हो, छोड़ा, सबका पिट जाती है। चल, मरते ऐसा ऐसा धुरान जाता है ससुर। और हो चिमरकी भाई, का हाल ही है? ठीक है दिलीप भाई, का हाल ही है? कैसे चला है कि रे यार, पहले चलावत हा? का ऐसे अपने गौना में आए ही और का? हम कहत ही कि अपने गौना में है का, दूसरे गौना में आए है। चला ठीक है, कौनी के दिखे रहे? आवत है बन खेते कैती से। अच्छा। आलू उलू देखा गया रहे। चला हाँ यार, आलू समय है, आलू देखबे करबे। तो कहत ही यार, हमारे लिए तो गड़बड़ाई जाती है यार, कुछ बताते हैं। अरे दवाई ववाई छिड़का यार। कौन दवाई, कौन दवाई पेली यार? अब पेला हमका का मालूम है, हम भाई खेती किसान ज्यादा करित ना है, आदमी लगाई देई थी। तो का तोका लगता है हम कुल काम करबई करी का? हमका यार एक जानकारी चला ठीक है, सब छोड़ा जाए दे, हटाओ। कहा तही। हाँ बोला। हम एक ठे माल फंसा। माल? हाँ। कैसे हो? कहाँ गया? ठीक ठाक ही है? अरे, जन्नत का हूर यह परी, आज है चांद से प्यारी चांदनी। अच्छा। हाँ, देख लेबे कहबे, हाँ, झकास के आए। हमरे सही बताओ ताते। अरे, एक नंबर का हम फंसा है यार, तू देख लेबे कहबे यार, चांदनी या चांदनी ना, मतलब चांदनी। समझ गए, समझ गए, समझ गए। तारा ओरा सब फेल, हाँ। एकदम झकास माल लिया है, चांद तारा। सही कहता है। हाँ। यार, तोका हम एक बात बताई यार, जैसे हमहू बतावे सोचत ना रहे, लेकिन का हमरे वाली से अच्छी है क्या? चुप रहा। चुप रहते हैं। ओका देख लेबा तो ओकरे लागे खुदे चला जाबे यार, तू झकास माल लिया। बहुत झकास माल ये है। और का? चला ठीक है, जब आई तो सामने सामना देखा जाई, हाँ, के कई बढ़िया बा। जन्नत का हूर या बाइन ओइसे। जन्नत का हूर नहीं। अब आइन उ सड़किया पैसे निकले ना, 50 लौंडा छापत, ऐसे चला चली है, चला चली। कुकुरवन नहीं। ये खातिर ओके हम संभाल के रखे। का कौनो अलमारी बक्सा में बंद करके रखे है, का जौन संभाल के रखे है? अरे दिले में अपने रखे ही। अच्छा। बहुत झकास है। तू अपने दिल में रखे, हम अपने वाली के अपने बिला में रखे ही। तू बिले में रखबे आ। हाँ। तोहरे दिल में जगह नहीं, वो बिले में बा, हमरे दिल में बा, दिल में। अच्छा। कहा तही, आई ना, हाँ। तो का भौजी, भौजी कहे। पहले हमार होई तो तोय हमरे कहबे कि हम तोरे कहबे? पहले हमार होई। तोय ना होई, पहले हमार होई बे। हमार होई यार। तय का बे दिखाउब हम अपने वाली के ना, तो जान ले टपकई लागी। तो अब अपने वाला दिखाउबे ना, तो आ सार पानी अपने आप उतर जाए। अच्छा। हाँ। सही के है यार, चला ठीक है, कोनो बात नहीं, तुहार वाली जे देखब हम, जब तू हमार वाली देखबा तब। तब वापस चला, ओका सब देखा जाई, कोनो बात नहीं है। हाँ। हाँ, जब टाइम I देखा जाई। चला ठीक है, फिर कहाँ चलता है? चलता ही अब घरा जात ही और चला ठीक है, फिर दोनों जने चला, चला जाए, हम तो एक बोला बतला, चला चली अब। ई मरचवा परी ही डाक चरी बतउबो ना भैया, टाल है मरचा बदरी उदरी होत है। भैया, हम आइ गए पेपर देके। आइए का? बैठ जा, बैठ जा। तो कैसे पेपर रहा? एकदम अच्छा रहा, पूछा जिन। कौन विषय ले रहो? हिंदी रहन और का? हिंदी के रहा? आज हिंदी के पेपर रहन। आ, स्कूलिया हम करे कहाँ दिखाऊ नहीं? कहाँ भैया, हम तो स्कूलिया में रहे हैं। आ झूठ जी बोले लपड़ियउबो करो भाई, जान ली। काहे भैया? स्कूल में करे, मास्टर से पूछे, बतान कि नहीं आया है स्कूल। वो बताई ना भैया, आज हमरे सहेली के पेपर रहन, उहे दियावे गए रहे। तू सहेली के चक्कर में जाती है स्कूल, कि तोका हम पढ़ावे लिखावे थे, पैसा हमारा लागत है। तोका बिटिया रहे मानी थे, तो हमारी बुराई करावत कि हम जाए जाए। हैं? जिन डाँटा भैया, अब ना करब गलती। इतना पैसा कौड़ी लागत है, पढ़ाई लिखाई ना ढंग से। अब कहूँ देख ले, अगर छुछुआ लुका देख के हो की, तो जूते लात मारब, इहो जान लिहो। ठीक बा, अब गलती ना करबै। ठीक है? ठीक बा। होश से, सहूर से पढ़ाई लिखाई जा, जाए खो तो। ठीक है। चला, अब ठीक है। भैया, हमका आज डांटे ने। अगर पापा होते न तो आज हमका भैया ऐसे डांटते ना। पापा, तू काहे हमको छोड़ के चला गया? ठीक हो भैया, जैसे तू हमका डांटे है ना, अब तू देखा हम का करी। तो तू भाई नहीं, कसाई आटे कसाई। अब तू देखा हम का करी तोरे साथे। ये टे प्रॉपर्टी लेटर। अब हम जाते भैया से पहले साइन करवाए ले, सारा प्रॉपर्टी हमरे नाम पे हो जाए, तब देखा हम का करत हई। अब इनका बतावा तही हम जाके। चितरावा रहा, सामान भरा देता है। भैया, ये भर देता, साइन कर दे पे। तो का कुछ निकला है का? अरे न, फारम में अटे में साइन कर दे अपन। बे, पगली, साइन करे का? हदा कहिए तो साइन होई। ले, साइन करे तो का जरूरी रहा नहीं। बस। आज हम का बताई, इतना खुशी है कि पूछे ना। का भैया, तू का समझा है? तू हमका डांट के बहुत अच्छा करे है। दिखा दे तोका ना, तोहरा औकात कहाँ है, कहाँ नहीं। हम ऐसन लड़की है ना कि पूरी दुनिया चुटकी अंगुरी पे नचाई थी, चुटकी बजाए के, समझा? अब तू देखा हम तुमको कैसे घर से भगाई थी। पूरा प्रॉपर्टी हमरे नाम पे होगी, कब बात ये है। हाँ, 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 भैया, तू का समझा? हम उ लड़की है ना कि पूरी दुनिया अपने चुटकी पर नचाई थी, समझा? अब तू देखा, तोहरे गाड़ी पड़े लात, तू कौने खेते के मूरी है ना, अब तोका पता चले। देखा, तोका का करवाई थी हम तेरे साथे। हमका डांटा ना, अच्छा नहीं करे भैया। तू देखा, इतना खुशी की बात, ये सारी प्रॉपर्टी हमरे नाम पे होइगी। बहुत आज खुश हई हम। मना कहा था कि पार्टी वार्टी कैली आज घरे हम। ठीक बा, जौन बहुत अच्छा हुआ। का बताई बहनिया, गए सहेली किहाँ कहे भैया आ गया, अब दूर में हुए नहीं भाई। वह बड़ी बुराई ना आई, जान ल्या बहुत। अरे, दो दो दिन गायब हो जाई, केहू का देला तो आफत तो हो ही जाई। भैया, विजय घर यही है? हाँ भैया, हाँ, हाँ, बतावा भैया। बैठ जा भैया, बैठ जा। भैया, का बा, कोनो बात है का? हाँ, ये कागज आपका आया है। कागज आया है? हाँ, इस पे साइन कर दीजिए। नहीं। ले भैया। भैया, कैसा कागजवा आता है? अरे, आप देख लीजिए ना। अरे, अब हम तो पढ़े कम है, लिख रहे थे बस, कि अपन नाम लिख दे थे। अच्छा। ए, सुना जब हाँ का लिखा है तो। ये नोटिस आई है घर खाली करने के लिए आपको। करता है यार। हाँ, इसमें लिखा है, विजय सन ऑफ अजय, मैं अपने पूरे होशो हवास में यह प्रॉपर्टी अपने बहन प्रीति के नाम कर रहा हूँ और इसमें गवाह दिलीप और चिमिरखी, इसमें साइन भी हैं। हाँ यार भैया, ये कहाँ हम करे नहीं रहे, कैसे होइ गवा? अब वो आप जाने। अरे यार भैया, ये तो बाय मार गए हम, हमारा तो नाश होइ गया ये सब। अब भाई, हम उसमें कुछ नहीं कर सकते। अरे भगवान हो, ये तो यार नाश होइ गया भाई हमार। कैसे लिया के भाई, हम तो नाश होइ गया एकदम। भैया, हम क्या करें, जो आया बड़ी जायदाद भाई, का करब? चल रहे हैं मान, नमस्कार। अरे राम हो, बर्बाद होइ गए मालिक। कैसे होइ गया सरवा ई? ई समझ गए, ई हमार बहिन प्रीतिया के गुनाटा ई। सारा करतूत वही के हरामजादन के। का हम इतना बतावा पढ़ाए लिखाए, का बताई? एका बिटिया के नहीं माने, दत तेरी के नाश कर दिया। हमरे साथ बहुत, ए अल्लाह, बहुत छल करे बा। एका हम कैसे बर्दाश्त करी मालिक? चला ठीक है, आवे तो ओकरा से पूछी बताई।